जरे जाए भवानी, परे जाए खाना और पानी। ई ठंडी में पछिलहरा में उठो, माजो, धोओ, तरकारी मसाला करो, तब कहूँ मुँह तर अनाज परत है। इतना ठंडी लागत है, उठे के मन नाई कहत है। लेकिन का करी भैया बहिनी लोग, देवरान नहीं दुई दुई ठू नैहरे बैठी हैं, जो उठ के दुई कौर बनाइब नहीं तो खाब काव? भैया बहिनी लोग, बूढ़ा हमरे इतना चालाक हैं कि जैसे ठंडी लागी तैसे दोनों मिलिन के नैहरे पठाई दीहें कि पछिलहर में उठ के उन्हें खाना पानी बनइहें, नहाइहें धोइहें तो ठंडी लाग जाए उन्हन के। बताओ भैया बहिनी लोग, हम नाई मनई होई, हमरे नाई ठंडी लागत है? अब पूरा ठंडी हमही खाना बनावे के पड़ी। और बूढ़ा हमरे इतनो नाई कहिहें कि लाओ मटर वटर छिले के तो हमही छिल दियई, सब्जी काट दियई, किनारे नाई अइहें चूल्हे के। एक एक दिन तो ये गुस्सा लागत है कि हमहू सूती रह जाई, उठी ना, बूढ़ा टूढ़ा बनावे तब खाए वही लागे। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे का हुआ बहिनी, किए हुआ? अरे बड़की जिज्जी, हमही हुई। आओ, आओ दखिनहा, ये हैं ना, आओ। अरे का करत ही बड़की जिज्जी? ये देखो दखिनहा बहिनी, ये मटर छिलत रहन, चूल जलाए हैं। बड़की जिज्जी, देवरान लोग तोहरे नाई देखात ही एको जनी। अरे दखिनहा, ठंडी नाई लाग गा, कहाँ से देखइहैं? जानत ही कि जैसे ठंडी लागत है तैसे बूढ़ा हमरे पठाई दियत ही नैहरे दोनों जनी का। अरे बैठो दखिनहा, खड़े खड़े ना बतुआओ, बैठ जाओ तब बतुआवा जाए। अरे आओ यहरिया बैठो, वहीं काहे बैठ गई? अरे नाई जिज्जी, गोड़ वोड़ नाई धोए हैं, कहूँ में से आए हैं कि आवे चूल्हे के लगा। और कहो दखिनहा अपने घर के हाल चाल? ठीक है जिज्जी हाल चाल, जवन कटि जाए जवन ठीक है जानो। ऐसा है ये है दखिनहा। बूढ़ा तोहरे नाई देखात ही बड़की जिज्जी? बूढ़ा हमरे गई ही खेतवा, कहीं कि जाई थोड़े बेथुआ थुआ हुए तो ले आई साग बनावे खातिर संझा के, तो हम कहन जाओ ले आओ। हाँ बड़की जिज्जी, सगवा तो हेसैतिया नीके लागत है। दखिनहा, खाना वाना बना के धई के आई हो तू? नाई जिज्जी, अबही खाना वाना तो नाई बनाए हैं। सझौक बनाए रहन आलू वाला पराठा, उहे धरा रहा बासी। जुनिया चाय बनाए रहन, और उहे गरमाए गरमाए दिहन है, आलू वाला पराठवा सब खाइन है। तो सोचेन का ही लागे बनाई, अब्बे बनाई गरमाए खाए सभे। दखिनहा, हमहू बनाए रहन चाय, और लौकी धरा रहा, पकौड़ी छाने रहन थोड़े का। तब बड़की जिज्जी पकौड़ी चाय खाए रही, तब का करे ही लागे बार के बैठी हो चूल्हियो? अरे दखिनहा, जनते ही हमरे बूढ़ा का, जैसे चहिया पी होत ही, आधा घंटा बाद खाना वो मांगे लागत ही। अरे दखिनहा, तू ही है बड़की जिज्जी घर ही? अरे ललका भाई उते हैं, ये बैठन है। अरे बैठो ललका, तू बैठो। बैठब नाई बड़की जिज्जी, एक ठू कामे आए रहन। अरे कौन काम ललका बहिनी, बताओ? आए रहन ना जिज्जी कि चार ठू आलू हुआ तोहरे तो दे देती हूँ। ललका झूठ का बोले है, ये देखो सब्जी कुल धरा है, यहाँ एको आलू नाई है। कुल मंगाएन सब्जिया, आलूया भुलाई गएन। ये देखो बैठी मटर निकोलत रहन कि निमोना बनाए डारी पीस के। गोभी टमाटर कुल धरा है, लेकिन बिना आलूया के सब्जिया नाई नीक लागत है, खाली गोभी टमाटर के। हाँ जिज्जी, बिना आलूया के कौनो सब्जी नाई अच्छा लागत है। का करी बड़की जिज्जी, कलुआ हमरे खनवे नाई खात है, कहत है हम्मे आलू के सब्जी चाही, चाहे मैं चोखवे लगाई दियो। कल ही आए रहे बहिन बहनोई हमरे, तो उनके बड़ा लौकी फरा रहा, लइके आए रहे, तो उहे लौकी के सब्जी आज बनाए हैं हम। कलुआ हमरे पसंदे नाई है, खाते नाई है खनवे, कहत हम्मे चाहे जहाँ से आलू के सब्जी लाग दियो। अरे दखिनहा, तोहरे हुआ तो दे दियो चार ठू। ललका, आलू तो हमरे नाई है, वरान है। आलूयो नाई है भाई, हम खनवो नाई बनाए हैं आज। तो जाती पठाई देती, कलुआ आवत हमरे ही घर खाई लेत। अरे बड़की जिज्जी, कहे रहे कि जा बड़की अम्मा घर खाए आओ, कहत हम कहू घरे नाई जाब खाए, हम्मे लाग दियो। अब का करी, देखत ही एको आलू नाई है के दे दिए हम। जाई था बड़की जिज्जी, नून मिर्चा लहसुन पीस के दे देब, कह देब खाए ले, का करी। नाई खाई तो 10 ठू रुपया उपया दे देब, कह देब जा चौराहा कुछ खाए आओ। अरे ललका, अपने देवरान से नाई पूछियो का बनाए बनाए ही, उन्हीं के यहाँ कह देती खाए लेत। अब भागो जिज्जी, वो का बनाई? जब हमरे चाय पानी हो जात है, तब वो सोए के उठत ही। राम दे बड़की जिज्जी इतनी भगभेल्ला रहे कि हम का बताई। दिन निकरे सोए के उठत ही, ओकरे बाद आई कौरब बैठी रही 1 घंटा, तब उठी, तब बहारे के शुरू करी, तब फिर कहूँ जाई घर में चाय पानी बनाई, नहाई धोई, तब कहूँ 10-11 बजे भरे में खाना पानी बनावत ही। आई भागो बहिनी, कौन मेर मेहरारू हुए हैं, इतना देर के सूत के उठत ही। हाँ बड़की जिज्जी, हमहू देखे हैं कि बड़ा देर के सूत के उठत ही। तब का बड़की जिज्जी, एक मार रहन तब यही नाते जियरा कचान रहा। राम दे बड़की जिज्जी, कहक नाई चाही, ऐसे एक में रहन, उठे नाई, कहियो कहे हमार मुड़वा पिरात है, कहियो कहे पेटवा पिरात है, कहियो कहे आज बुखार चढ़ा है, रोज कुछ ना कुछ बहाना मारे रहे। हम सुबेरे उठी पछिलहर में, मुहारा दुआरा बहारी, भैंसी गोरू का चलाई खियाई, फिर जाई नहाई धोई, खाना पानी जब बनाए न चाही तब सूत के उठे। तब ओकरे बाद बूढ़ा हमरे देखे, "का भा कुछ तबियतिया हलुकान?" तब बूढ़ा हमरे ई मेर पूछत रही। और हम जब कहूँ सूत जाई एक दिन खत्ती, तो मारे गाँव भर में जनाए डारे कि आज नाई उठी रही। तब का ललका, ऐसे बूढ़ा हमरे तो करत हई, देखत ही जैसे ठंडी लागत तैसे दोनों मिलन के नैहरे पठाई दी हैं, हम खाना बनाई था अकेले। और बड़की जिज्जी हमरे हई एक जनी, एक में रही तो नाई ओनहु सूत के उठत रही, लेकिन अब तो अलगे होइ गई हैं जब से, तब से पछिलहर में कब बनाए खाए फिट होइ जात ही, तो जानी नाई पावत है। हमरे अगमी तो जैसे एक में रही वैसे अबहियो बाटी, अकेले बनावे खाए के रहत है, तब्बो नाई बनाए खाए पावत ही समय से। और बड़की जिज्जी हम बाँट के अलगे होइ गएन, हमार बहुत नीक होइ गवा। समय से दुई कवर खाइत है और बैठित है अपने घरे। और ललका बूढ़ा तोरे केकरी ओर खात ही? जिज्जी, बूढ़ा तो उनकी वरिया है, लेकिन खात ही ज्यादा हमरे ही वरिया। जब उ टाइम से बनाए नहीं रहती तो का खइहैं ओकरे वरियन? हम समय से बनाए रहित तो कलुआ से कहित, जा गोहराए दे, हम खाए लिए। दुई कवर खात ही बड़की जिज्जी, घट नाई जात है। ललका बूढ़ पुरनिया खवाए कौनो बेजा नाई है, जौन रूख सूख बनाए रहा दई दियो, दुई कवर खाए लिए। नीक बेकार जौन करे खो नहीं करे। तब का बड़की जिज्जी, जौन फर्ज बनत है तौन कई दिए, और चाहे नीक समझे चाहे बेकार समझे। तो हम ऐसे कही थे दखिनहा, हमार जौन काम है जौन हम कई दी थे, चाहे वो समझे चाहे ना। अच्छा तो ठीक है बड़की जिज्जी, हम चली देखी कलुआ कहिया दिया कुछ खाए पिए, नाई रोते होई। काव कही ललका, अलुइया नाई दे पान, मांगत रही हो, हम का करी? काव कही बड़की जिज्जी, जब नाई है तोहरो तब का करबो? ई नाई कहती मटरवा छिली थे ये दे दिए, जाके निमोना नमोना बनाए दिए। ना हो ललका, तो ये मटरवा लिहे जावे तना छिले हैं जौन, ले जाओ थोड़े पीस के निमोनवा बनाए दियो, का खत्ती खाए ले। निमोनवा तो खाते है? हाँ बड़की जिज्जी, निमोना मोना कुल खात है। तब का ललका, ले जा दनवा पीस कहिया बनाए दियो, थोड़े खाली से खाए लिए। तब लाओ बड़की जिज्जी, लिहे जाई पीस के बनाई और का करी। हले आओ ललका, ले जाओ। और ललका कैसे लेके जाबो? और कैसे जा बड़की जिज्जी? अब ऐसे खदेरू काका के घरा नहीं जाओ। और ललका देखी लुकुआ के लेके जायू, नहीं बूढ़ा हमरे गई खेते लौटी है, कहूँ रहियन देखी तो बवाल मचाए दी है। अरे ई का होत है? बतकही छट जात है कि खाना बनत है? अरे बनौते तो है अम्मा, का मुँह से बोलबो ना करी? कब से बनावत ही खाना भाई, तोहर खाना नहीं बन के भाई। लौटी आए हम उतना दूर से खेते से। और करे ललकी दखिनहिया, तुरंत नहीं खाना पानी बनावे के रहत है, पछिलहर में पहुँच जात ही। और ई का हुआ है? मटरवा का करे यहाँ धरा है? अरे मैया, अब का बताई, लेके भागी नहीं पाए रहन। अरे मेरी माई, अब का कही, ये बुढ़िया टुढ़िया तो देख लीस मटरवा दनवा। अब बड़की जिज्जी के बतकही नहीं करत है, होई गा हालत पंचर के, बूढ़ा देख के। अरे अम्मा, उ का हुई ना, दिए रहन ललकी कहिया निकले कहिया, कि निकल दिए। तो निकोली तो छिलकवा का किही, दनवा भर देखात है। अरे अम्मा, गए रहन कोयरवा चलाओ, तो ही लागे छिलकवा लिहे गए रहन भैंसिया, कहिया चलाए दिहन, खाए ली। तो ले चलो मटरवा धरो, हरियन बनाओ, हाली से खाई, भूख लाग है। अब का कही, अब का बताई? अरे बापा रे, अब कैसे ले जा पाई हम? इतना बड़ा करेजा कह के बड़की जिज्जी दिहे रही। हाँ, हाँ, अम्मा, तू बैठो, चलो खटिया पर ही आराम करो थोड़ी देर, हम 10 मिनट में बनाई था। बड़ी 10 मिनट में बनवैया है, दोपहर होई गवा, अभी खनवे नहीं इनके भय है। अरे अम्मा, अब नहीं देर लागी, बस वही निमनवे खाली बनावे बाकी है। बैठ जाती तो उठ नहीं पावत ही मोटकी। इनाई कहा उठ के मटरवा लेके जाई, हाली से पीसी बनाई। अरे ले जाई था अम्मा, आई था, आई था। बैठी रहो तू, का आइबो? घुसुक पइबो तब ना आइबो। ठीक है बड़की जिज्जी, तब हम चली थे अब, बनाओ ना हो तू। आ जाओ घर छोड़ो जल्दी से, ये मोटकी का खाना नहीं सही रहा था बनावत। ई नहीं जाई भतार काटी ललकी, ई कोनो जुगाड़ में आई हमें लागत है, कहूँ मटरवा तो नहीं ले जाबे रही। ई बैठी था, ला हाली से बनाओ खाई। बैठो, बैठो अम्मा, बैठो, बनाई था। अब बैठ जा ललकी, काहे खड़ी है तब से? करे मोटकी, ई ललकी कहिया मटरवा दियत रहे का? ई खरती बैठी रही मटरवा ले जाए खरती। ललकिया भजते भरे में उठाइस लेके भाग गई। मोटको गदहियो, इतना महंग मटर है, खरीद के लाई था बांटे खरती, निकुल निकुल सबका बांटो। हमरे घरे रहे पे कौनो चीज ना केहू मांगे, और कल्ले कल्ले तुमसे मांग ले जाए, तू दे दियो उठाए के। अरे अम्मा, कलुआ खाना नहीं खात रहा, तो हम कहें दे दी थोड़े, कहिया निमोना बनाई दे तो खाई ले। मोटको भतार काटो, ऐसे घरे हम नहीं रहत होबे, तू कान का उठाए उठाए दे दिया था वो स्कूल का। कई के लावे के परे तब पता चले, घरे में बैठे बैठे का जान पइबो। मोटको भैंसियो गदहियो नहीं का, अपना जाति केहू घरे कौनो चीज नहीं पावत ही, और कौनो मांग ली कुछ तो उठा के दे दी कुल। तू जाओ कौनो चीज ललकी दखिनहिया के से ले आओ, तब जानी। का नहीं लाई थी अम्मा, कुल चीज तो दे दिया थी दोनों मिली। हमरे कुल रहते हैं, तुम का मांगे ही जाई? का मांगे जाबू, लुटाए रहो घर, का करे खाए? बताओ भैया बाबू लोग, इतना महंग मटर खरीद खरीद हम लाइत है, ओकर बाद महिया पूरा 1 किलोवा दनवे उठा के दे दिए हैं। हम्मा वही लागे शक होई गया रहा, जब उधरे रही अपने लगा। ये करती बाहरे खटिया पर हम गए नहीं आराम करे, हम कहे नहीं लाओ बैठी देखी तो का करत ही, तो सही हुए बतिया भाई। आज के बाद लेके आए ना यक्को मटर कोनो चीज, तू ही खरीद के लाई अपन, खरीद खरीद लाओ कुल चीज और दान करो तू, दान के पत्थर बैठी ही। काली बुढ़िया टुढ़िया लावत ही, इतना बोलत ही। इतना मेहनत से कई के लाओ कोनो मियर कहिया, ये दान करे लपटियान रहत ही। अब मुँह ना ताको बैठ कहिया, हाली हाली बनाओ और जाई के तोरे का आराम करे, गोहराओ खाई। हाँ अम्मा, चलो, चलो, हम बना के लाई था। देखो तो भैया बहिनी लोग, ओकरे नाई रहा तरकारी तो दे दिहन, थोड़े मटर तो कोनो बेजा किहन। लेकिन तोहरे सब समझत हो भैया बहिनी लोग, बूढ़ा हमरे नाई समझत ही। अभी देखबे कि हो बूढ़ा हमरे कितना बोल के गई हैं। लेकिन बोले और चाहे जौन करे, हमसे केहू मांगी कोनो चीज तो हम दे दियब। अच्छा ठीक है भैया बहिनी लोग, जाई पानी भर लाई, दे बूढ़ा हमरे खा, नहीं फिर से बवाल मचाई दी है।